हो, तुमसे एक बात कहवैया रहे हो। अरे कहा, कहा हमार रसगुल्ला, हम कुल सुनत हई, बस तू कहा। हार नहीं सोनवा के सेट चाही, पटना में दू दू ठी फ्लैट चाही, एक 1 BHK, एक 2 BHK, एक में मैं रहूंगी, एक में जिम करूंगी। ओके जानू? ओके करेजा। और बता हमरे झिनकू के बप्पा, हाल चाल ठीक बाटे? खाना पीना खायो कि नाई खाया? ठीक बाटे हमार करेजा, हाल चाल ठीक बाटे, सब कुछ भले बाटे। और खाना पीना खाए के इहे काम पे आए है, काम करत हई। हाँ तो डिस्टर्ब तो नाई कइ देहन झिनकू के बप्पा हो? बताओ, डिस्टर्ब कइ दे होई तो फोनवा काट दी। अरे नाई नाई, हमारे झिनकू का अम्मा, डिस्टर्ब नाई करे, मने तू हमार पत्नी हो दादा, काम धाम छोड़ के तू जरूरी हो कि कमवा जरूरी है दादा? बतुआई ले, बतुआई ले, जौन कुछ बतुआए के हो, ठीक है। हमार दुलरवा बेटउआ कहाँ बाटे? झिनकुआ कहाँ खेलत बा झिनकू क अम्मा हो? अरे जनते हो ना झिनकू के बप्पा, जाने भगवान हम परेशान हो जाइत है, परेशान, ओका सम्हारा सम्हारा दिन भर भागा करत है, भागा करत है। अरे झिनकू क अम्मा, वका बाहर ना जाए दिहू दादा, जनबे करत हो कि उपरान बाटे भेड़िया, कहूँ उठा ले जाई हमरा बच्चा का, बाहर ना जाए दो झिनकू क अम्मा हो, वका सिहाजा काम बूझ छोड़ के, ठीक है। आ का करी हमारे झिनकू के बप्पा, मानत नाई, मानत नाई, केतना वका, जब तक चिज्जू हाथ में रही तब तक नाई जाए, जैसे चिज्जू खत्म, कुल लड़कन के संगरी, कुल लड़कन देखना ही, एक बेटउआ के, बिटियावा के, लड़की के, और पुरबहिया के, पछवहिया के, और उत्तर दक्षिणहिया के, कुल मिला बटुर जाए, वही घरे जाई, खेली भी बगिया में दादा। बड़ा डर लागत है, केतना बार केतना मारबो करे, जिन लड़का हुआ मार तो बड़ा दरिया के लागत है हमारे झिनकू के बप्पा हो। हमार बच्चा जब रोवत हिन, तो हमहू रोवे लागी, तो लेकिन का करी, मानत नाई, ये जीव कहत, का कही, कुछ कहू नाई जाए पाई त। अरे नाई, नाई, झिनकू क अम्मा हो, हमरा बच्चे के मारी वारू ना, हमरा झिनकू के, झिनकू मिनकू के, ठीक है? हाँ, ये काम कम करू ठीक, लेकिन हमरे लल्ला के सहेज के रखू, बताए देत है, तोहरे भरोसा छोड़ के आई अपने बाबू के। अरे ठीक है हमारे झिनकू के बप्पा, ठीक है दादा, अपने बच्चा का ख्याल रखा, अपने टुनटुनवा का है। ए, हमारे झिनकू के बप्पा कहिया आइबा हो? यार, अगले महीना में उ आवत बाटे करवा चौथ, तो आइबो नाई हमारे बनवारी जी? अरे हाँ, हमार करेजा, काहे नाई, जरूर आइब दादा। कहन पैसा कमाए ली, नाई, परिया 5-6 हजार के लहंगा ले, अब की 10 हजार के लहंगा ले ली, तोहरे खर्चा पूरा सेट ले ली करवा चौथ के। तू अफवा अफवा लइके तब आइत। कई महीना भर कमाई लेवे दे हमारे झिनकू क अम्मा, अगले महीना में आइब, ठीक है, पूरी तैयारी के साथ है, अपने बच्चा खर्चा लाइब कपड़ा। और ये हमारे झिनकू के बप्पा, तू हमार केतना ख्याल रखेला हो। I love you. अरे जा झिनकू क अम्मा जा दादा, ई मेर बोलेलू हमरा लाज लागत। हाँ, अब फोनवा काट ओढ़ देब जानू कि नाई। अरे जा झिनकू के बप्पा, तू तो मरत है दादा, तोहरे कौन लाज लागे, लाज लागे चाहे तो हम्मे। मम्मी, मम्मी, हम्मे सब जने मिलके मारे ने मम्मी, मम्मी। देख तो झिनकू क अम्मा, हमरे बच्चा का है गे दादा, कवन मार दीस रे हमरे बेटवा, कवन मार दीस? पूछ तो पूछ, का करम न छोड़े वकर जीवन मारे होई हमरे बेटवा का है। अरे हमार झिनकू के बप्पा, हमरे बच्चे के बहुत मारे न, हमरे लाला का। अखिया के लगा कजरी जम उठा, हमरे बच्चे के बहुत मारे न दादा। रोवा ना झिनकू क अम्मा, रोवा ना, जल्दी जल्दी जाओ करा घरे, जवन मारिस हमरे बेटवा के रे दादा, सब मार मार हमरे बेटवा के निर्बूझ कइ डारा था, कही थे का जाए ना दे, कहूँ जाए ना दे, लेकिन ई मानत नाई। अरे झिनकू, कौन मारिस तोका, बताई, कौन मारिस रे? यहाँ दहिजरा पूत, तोका कही थे जाओ ना, जाओ ना, हमके संग ये खेल, लेकिन तब मन तो न निभाव रख काटा। अब उठा पटकब छितराए जब कोहड़े, कौन मारिस रे? बता जल्दी, बता जल्दी। मम्मी, हम्मे सलोनी, अलवानी, चिंकी, पिंकी सब जने मिलके बहुत मारी ने मम्मी। दहिजरा पूतो, छिन काटू ने भौरा काटू, जब कही था ना जा खेले, ना जा खेले, चिज्जी बा खाए ले, घरे रह, सुआ पढ़, हाँ, छोड़ बहुत काखा गाघा अंगा। लेकिन नाई, जइहे खेले, खेले से कहिए जिंदगी में खेले नाई है ना। उतना पापा लाए देहें, साइकिल लाए देहें, रिक्शा लाए देहें, चला दुआरे भर पे जितना चला पाओ, लेकिन नाई, बिना दूसरे के मार खाई, दहिजरा पूत मानत नाई। चल, चल, उनका घर बताए थे आज, आज जाओ, धज्जिया उड़ा ढार बन के सबके आज। खेल के आइगेन हमार बच्चा, भूखी लागे बाटे बाबू के, हमरे तबाह है खेल के, नहीं तो उते नाई। मम्मी रे, मम्मी रे, लाला झगड़ा करत रहा। नहीं मम्मी, हम केहू के नहीं मारे ने मम्मी, हम तो लडला बेटवा वही ना, नुआदी नहीं करे ने मम्मी, केहू के नहीं मारे ने हम। का हमार लल्ला थोड़ी ना है, नहीं हमार बेटवा कि सबके मारे चलिए, बहुत बहुत संस्कारी बेटा बा हमार। हे चुलबुला है दामाद, कहाँ आया हो? हाँ? अरे सही हमार बेटउआ मारे बकर लाल हुआ कर दे जंगे बरिया दादा। अब तो बड़की दीदी छोड़िहैं नाहीं, जाने भगवान का करम। कहा गोरहर का जुल्फैया, तोहरे अकिल बुद्धि बाटे रे, अपने बेटवा का खाए पैदा करे हो, मरकहा गए, मरकहवा खर खाए रहो भतार काटवा, हैं? वो देखा दादा, हमरे बेटवा के मार के आँख हुआ कजरी जमा दिए, दहिजरा के पूता उच्छे काटू, हैं? हमरे बेटवा के छोट पाए के मारिन भला भर, हैं? अब आज हमार बेटवा रोत बाटे, कहत है, "मम्मी, मम्मी, बहुत दर्द होत बाटे, हमें मारिन।" हम कहन, "बाप रे बाप, ऐसे केहू बेटवा के मार जाता दादा? जितना ही मारे है ना, उतना हमहू ना मारे तोहरे बेटवा के ना, तब कहू का?" नाई जीजी, हमार बेटउआ नाई मारे हुई, इतना साफ सुथरा बाटे, संस्कार वाला बाटे। केहू और मारे हुई जीजी, नाई त गिर उर गए होइहैं, चोट लाग गए होई जीजी। अरे जब आखिर देखा करन हमारे जीजी, तो वरहन लेके आयु। ये ललका, अब माँ तोहर बत्तीसी पूरा झर जाई। हाँ, अब मांगी भर नोच ढार, अब बता दिया था, हाँ, लोला लाल खन्नानी। अपने बेटा को से बहुत है, अपने बेटा के बेजा ही ना लिया तू। मने हमार बेटवा झूठ बोलत बाटे, उहे मारी से आए। अब पकड़ के झोंट अब दुआरा भर पे घेराइब, हाँ। बप्पुर भुराई जाऊ, तोहार आशिकी दीवानगी झर जाई। बेटवा केतना मन बढ़ के रहे दादा कि चाहे जकरे बेटवा के लड़का के मार दिए। लागत बन के बेटवा, बेटवा और सबके बेटवा माटी हुए। हे जिज्जी, अपने जबान पर लगाम ले ले, हाँ, लगाम दे ले। इसी का मतलब नाई कि हम बोलत नाई तो हमें गरेबू, चाहे जौन मन कहे तवन करबू। तू मरबू का हम बाकी लगाई माँ, जैसे हमार बेटवा तू है, बेटवा के मारे से वैसे हम तुहा कचरा जिज्जी पर पकड़ के झोंटा नोचम, पूरा बार नाई रही मुड़म, हाँ। बहुत तू बौराई गए हो, चाहे जेका पबू तब गाली दे दिया बू, हाँ? बहुत हर मुँह छुटई है। मारी तो हमार बेटवा काव कइ लेबू, हाँ, काव कइ लेबू, मारी हमार बेटवा, चाहे जेका मार दिही के काव कइ लिया था, हम हई, मार के आओ, हम यहाँ नहीं बिलियब घरे। अते गोरहर का बई, यह मेर कुटाई करब, यह मेर कुटाई करब ना कि अरवा भात नाई लील पाइबू, बता देत हई।